छिनारी के हमार गैसियो खतम होए के रहनी, खतम होइ गे। अब बुढ़ऊ के चाही नीक नीक चापे का, का बताई। आज एक तो फूंकत फूंकत जीव गया के फूकनी ना मिलती है हमार। का बताई, गैस भरावे कहत बुढ़ऊ गांड फट जात हमरे। लावा का बनाए बाटू खाई। अबहीं तोका देब चापे के, तोका जब देखा तो चपइन के लगा रहा था। कहत ही कि गोबर ओबर भरे है कि नहीं? हाँ, गोबर ओबर भर ली नहीं। गाय भैंसी कोयर डाले है? भैंसी कोयर ना डाले, पहले दे दे खाए हो जी, ओकरे बाद डाली। ना देबे खाए का, गोबर जा, गोबर काढ़े जाओ, गोबर पाथ जाओ, ठीक है? पाथ के उबिया जा, पहले घास खाना दे दे तब करी। खाना ना देबे अभी हम, ठीक है? ज्यादा जिन बोला कर, नहीं ऐसे देख मैं चिमटो भोर ते मुँह ना तो हमारे पास लठिया, ये लठिया के मुँह में दे दे, डाल दे वही समझे रहो। तो यहाँ गैस भरा कहे तो करे तो मरे लागे नहीं। इनका जब देखो कमा के ले आए हैं का जोन गैस भराई दी? हाँ, कमा के लेके आई। ना मिले खाना, जाओ घास छील के लावो, गोबर पाथी डालो, तब खाना मिले, पहले दे दे। अरे पूड़ी उड़ी बनत गया का? ये पूड़ी बनत गया है। हाँ, एक तो इतना गर्मा तो है, का करी, चूल्हा वाला बरत उठता ना बेना ले ले, डोलात बैठी रहा। हाँ, डोलात बैठी रहे, तो तोका चापे के चाही, बेना डोलाई बैठी अरे, ऐसे उठा के फेंक दे, समझी कि नहीं? अबहीं है उठा के फेंकबे ना, तो ये तोरे ऊपरा फेंक देबे हम। बहुत आया है ये फेंके। ये अपन ताव हमका जिन देखावा करा। बढ़िया बनाए हैं, दे नहीं इनका देबो करी एक चप बनाई के चापे बरे। गैस भराए जिनका अभी आई है पटकत पड़त है। जाते ही घास छील के अबो फिर खाना खाबे। हाँ, जा घास छील के आ तब खाना देबे, अभी ना देबो। अरे मैं तो उठ ना पाती। आ यहाँ हियाँ इनका चापे के चाही। बतावा, एक तो हम गर्मी में मरी जात ही पसीना पोछत पोछत, आ यहाँ इनका चापे के चाही। और गैस भराए कहे त नहीं भराए, मरे लागे ओकरे दाएं। आ यहाँ हियाँ खाए, इनका आज हम देब बकायदे चपिहें, आज इनका कलवाई देब हम। तो ई बुढ़ाई दाएं का का करे पड़त है। डब्बा लैली तो कैसे ली, ई खुरपुआ लैली। छी, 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 तो गोबर है, थू, थू। चश्मवा कहाँ गवा? ई तो लठिया है। हाँ, अब वही दिखाए लाग। अब ये घसिया छील ली। हम त तार गईली हो, सुनर वार कईली, अपना राजाऊ के प्यार में सवार गईली हो। ये तो भैंस यह सब खाइन खाती है, घास चली हम भैंस के दी, खाए खाए भैंस से मोटाई जाती है बस। तो घासो छीले पड़ता है। चला, इतना छील ली, अब भूख लगी है, अब जात ही, अब रख ली खुरपा खचिया में, उठाई तो रह देती लठिया, बाद में ले जाबे। और कोई उठ तो नहीं बाटे, अब का करी? छिनारी धोतिये बार बार फंस जाती है। अरे राम रे, माई रे, ये तो उठू नहीं पावत है। अरे माई। ए मोरी माई रे, एकदम थकी गए। घास रख दिन, कूड़े दिन, खसिया, खसिया लीन जाते ही है। चलिए। जल्दी जल्दी झाड़ू लगा रही, नहीं बुढ़ौना आवत हुए। आज बुढ़ऊ गांड जार देब हम, खाना आज इनका देब न, चाहे जवन हो जाए। एक तो कानी के फोन आवत है। अच्छा, हेलो, हाँ, हाँ, बुढ़ऊ गा है हुआँ घास छीले। नाही, अबे खाना ना खाए यहाँ। का कहत हैं, अबे अइहें तो खाना खइहें। हाँ, चलो ठीक है, ठीक है, रखा। ठीक है, फोनवा हटे। आ हटे तोरे बेटवा के। खानवा लावा दे। खानवा लाई? हाँ। खनवा तो दरवाजा खोल के चली गई रहे बर्तन माजे, खनवा एक बिलरिया खाई। तू इन भैंस से खाई ली हो, बिलरिया का खाई गे? तू बिलर से कौनो कमी है? तो का करी? तोहका तो इहे लगी है। बता ले, लील के बैठ गइन, आ हमका हुआँ घास छीले बैठ गइन, आ अपना खाए खाए भैंस मोटा चली जाती है, हमका देख ले तनी के। हम ना खाए कहती, बिलरिया खाए के दरवाजा खोल के, हम भूल गए रहे हमको बंद ज्यादा करे। उल्लू उल्लू ना पढ़ावा कर, हम जानते ही। हमको घास छिले बे, तू अपना सब खाए के बैठ जाऊ। हाँ, सब खाए के बैठी गए। ज्यादा जिन बोला कर, बता देते ही तोका। आया, या काम ना करे का, खाना चापे कहि दे, अढ़ैया अढ़ैया चपिहैं। आ घसी छिले तू करो, भैंसी के हम खियाई थे, दूध माठा खाए तू मोटा जाई दिया। तो सुबह उठे में तोका एक लोटा दीत ना दूध पिए का? बढ़िया, हम पी तो पी के अपना एक बाल्टी पिए थे नाही। पी पी के मोटा चला जाता है, अबे आया यहाँ हमसे लड़े। खाए तो खाए खाए के भैंसे से मोटाई जाती हैं, तो बोलती हैं हमका। हाँ, हमका मोटाई जाता है। तू टिड्डा रहा बस, ठीक है ना? काका, जा, बिरार खाइए खाना, जा। जा, चला जा बाजार, उस टाइम बहुत चापत है। अब पैसा दीन रहूगा। पैसवा देहे ना आई, पैसवा तोहरे लगे तो हमेशा रहत है। का पेंशन उंशन ना आवत का, सब कट गए? सारा दिन तो लई जाके निकलल हमसे पहले, जाए से पहले। लेके कोनिया लेते, अभी आए हैं हमसे लड़े। अब बने खियाई हम तोका? बने खियाई, बने खियावत या कि खात या? देखाई, देख लिया। हमको देख ले, अपनो जा देख ले। देब ना तोका, जार देब हम, जान ले है। जा दे, बदल कुछ खाए हुए आवे, जा। हाँ, जा चाप जाओ, ताहे दे, हाथ भरे जीभ भई नहीं है, जा। जा चाप सारे जाओ। जब खाए लेबू तो का कहे, का हम खाई? हाँ। ना देखे जी, बुढ़वा तनी दे दी खाए ओइले। बुढ़वा नाही, बुढ़वा पगलाइ गया है, बुढ़वा कुछ ना दे चाही, जा हियाँ से, जा। खाए। काम करे रहा, खाना पीना कुछ नहीं। हाँ, यहाँ चापे तनिक गयन, घास छील लायन, भैंसी से कोयर दे देन, त इनका, हाँ, यहाँ इनका दी चापे का। जौन बाजार से जात हैं, रोज चापत हैं, जा अपन चापा, इनका कुछ ना देब हम। आए हाँ, हियाँ खाए, इनका चली, हम भैंसी से मोटाए जाते ही, अपना नहीं मोटाता, अपना दाना चढ़त ना है, एक लोटा, दू लोटा रोज दूध पीहे भैंस के दूहते मान। आए हाँ, ये चापे।